या लियो, चाय पी लियो। अरे रख दे, पी लियाबै। कबे पीहो, ठंडी न होइ जाए का? अरे जीजा, तुमका ठंडी चाय पिए के मन है का? पहिले बता देतू हमका। हे भगवान, पता नहीं आजकल दुनिया में का होई रहा, जहिका देखा वहै खोपड़ी पटकत मोबाइल के पीछे। देखो हम पीछे खड़ी हन, कहिन चाय पी लियो, यहाँ हमार हाथ जर रहे और इनके मोबाइल नहीं छूटी रहा। अरे रुक जाओ, थोड़ा मैसेज आ रहा है, वही के रिप्लाई दे रहन, तो फिर एक बाद चाय पी रहन। दीदी, तुम इधर आओ, तुमका एक बात हम बताई। हाँ बताओ, का है? हमका ला जीजा कहूँ दूसरे से तो बात नहीं कर रहे हैं, बहुत ज्यादा व्यस्त हैं। ए दीदी, देखे रहो, पता लगा तुम्हारा पत्ता साफ हुई जाए यही चैटिंग में। हाँ रे, हमका लगा तुम सही कही रही हो। हम तो यनही तुम पंचे से उम्मीद करित रहन कि गलत सोच रखे हो। हमहूँ तुमसे उम्मीद नहीं रखित रहन कि तुम हमका छोड़ द्याहो। हमका लागी रहा तुम्हारा चक्कर कहूँ दूसरे से चल रहा है। ओहो, तुम खामखा बिना फालतू परेशान होतू है। हम अपने दोस्त से बात करित रहन, ई तो और बिना फालतू भड़कावा करती हैं। अरे चिंता मत करो जीजा, हमार कॉलेज के छुट्टी खतम हो जाए तो हम अपने आप अपने घर चली जइबे। और वैसे मजाक करब तो हमार फर्ज है। अरे तो के मजाक करा जात है का है? तुम चिंता मत करो बहन, जब तक हम ये घर में हैं ना, तुमका कोऊ कुछ नहीं कही सकत है। तुम हमें बहिनी आई हो, बहिनी बन के रही हो। कोनो बात नहीं होई, कही दिन तो कही दिन, हम तो है ना। चलो हमें साथे हम पंचे खाना बनाई चले, खाई चले। अरे यार, का तुम पंचे बिना फालतू का झगड़ा कर रही हो? हम तो मजाक करन रहे कि सीरियस ले लीन है। दीदी, हम तो खाली मजाक करत रहन, जीजा ज्यादा सीरियस ले लीन। सॉरी। अच्छा, आज के बाद तुमका ना डटबे, ठीक? पर उल्टा सीधा मत बोला करो। हटो उधर, हमें बहन के टच न करो, समझो कि नहीं? घर पर नहीं रहे तबहिन बढ़िया रहत। जीजा को उल्लू बनाया, खूब मजा आया। हमका भी मजा आया, ओए होए। दीदी, तुमका पता नहीं, जब तक हम तुम्हारे साथ रहिबे ना, यही तरह मजाक करा करबे, खूब मजा आ रहा। हाँ, मजाक करा करो, पर ज्यादा उल्टा सीधा ना बोले, नहीं सुबेरे पे डांट पायो है। अरे दीदी, टेंशन not लेने का, हकूना मताता। सही बताई तुमसे हम, हमार ना बहुत जीव बिगड़ा है। हम सोचते रहे कि कहूँ आ जाते तो वही के साथे हमार टाइम पास हो जावा करते। हाँ, और हमार छुट्टी न होते तो कैसे आ जाइत, पहले यह बताओ। हाँ, यही तो हम कहित नहीं रहन कि आ जाओ। और हाँ दीदी, जल्दी से सुन लियो हमार आज शाम के प्लान। अरे कौन प्लान? देखो, आज सब जने बैठा जाई छत पर शाम का, है ना, आज जीजा के साथ प्रैंक करा जाई। नहीं भैया, हो रहा, हम महिमा साथ नहीं दे सकित है, पता लागे फिर उल्टा सीधा बात हुए लागे तब। ऐसे ना होई दीदी, हम बता देबे ना, कुछ ज्यादा उल्टा सीधा ना बोला जाई। ओके डन, बताओ जल्दी से का करा जाई। देखो, जब जीजा शाम का फोन लेते रहिहैं तो हम पंचे झूठिन का मैसेज करा जाई, जैसे कि अदर नंबर से मैसेज आवत है ना। हाँ, और उनमें अच्छे से बात करा जाई, उनका पता न चली को बात कर रहा। हाँ, देखो कि कैसे जीजा के रिप्लाई आ रहा, खूब मजा ले आवा जाई। चलो फिर जल्दी से तैयारी कर लिया जाए शाम का बैठे का। हे भगवान, हियाँ मेहरिया सोचती कि हमका मुँह न मूँदे क परे और ई इनके शौक चढ़ा है कि मुँह मूँद के चलती हैं वह गर्मी में। अरे तो का करे, दुनिया डूबे कुआं में, का हमहूँ डूब जाई का? हमारे तो इज्जत है, मनइन के इज्जत नहीं तो का करे? बात तो खैर तुम बढ़िया करे हो। अच्छा, सब बात छोड़ो, कही रहन कि बगल में एक जने के साली आई है। का? जाई का मिली आई जाए? हाँ, हाँ, वही के देखे बिना दूबर हो। नाम का ले लीन, जाई का मिली आई जाए, जैसे कोनो। का कौनो? अब ना कहिबे नहीं तबहिन गुस्सा आ जाई हो। अरे नाही, हम गुस्सइबे ना। कहित कि जैसे कोनो डीएम आई है का, जौन मार देखे जाई हो? अरे डीएम नाही तो मनई बोले के चाहत बोला जात है ना, तुम तो सबसे मिले जाते तो का हम ना मिले जाई का? मिले जाओ मनई से, मनई आई हो मनई से मिलो, हम मेहरी आई तो मेहरियन से मिले जाइत, हम तो नहीं तुम्हारे दोस्त से कोनो मिले जाइत। भारत के नारी सब पे भारी। अरे सुनो तो, जौन आई है ना उनके साली, तो आज तीनों जने बिना फालतू मजाक करके वही का चिढ़ा दिन, कहा भाई उते हुए बतावे तुमसे बात, जल्दी न बतावत। अच्छा, का होई के रहा? काहे? हाँ, आवत तो आवत रही, नहाइत रहन तो सुनाई पड़त रहा कच कच कच, हम सोचन का होई रहा। हाँ, तो हुआँ लड़ाई न होत रही झूठिन मूठिन का, वह बात करत रहा तो पंचे कहती रही कहूँ दूसरे से बात करत। आजकल कहीं के ऊपर विश्वास रखे, कहू के ऊपर विश्वास नहीं रखे वाला है। और का, का पता बतलाते हुए। नाही, ऐसा नहीं ना है, वह अपना काम करत होई जरूरी कौनो मैसेज में। जरूरी तो सब जने काम करत, पर कहू के सुने कत्ती जल्दी कहब। हाँ, यह बात तो सही न कहतू है। भाभी, ओ भैया। हे भगवान, सुन तो नहीं लहिगा। अरे रे, तुम्हरे बगल के आहिन, कहे त चौक गवा, नारी मनई ना आहिन, नारी सबको बोलत है। आवा भैया, बैठा हुआ है, तुम्हरे इंतजार होत रहा। और भैया, घर पर सब ठीक ठाक है? हाँ, हाँ, सब ठीक है। हम सोचन मिली आई जाए तुम पंचन से। तो दोस्तों, हम आप लोगन से माफ़ी मांगा चाहित है, काहे कि आज हमका लागत कि वीडियो कुछ ज़्यादा बड़ा हुई रहा, तो आप लोग कल देख लिहो दूसरा एपिसोड आवे तो। और दूसरे वीडियो में इनके साथ होई प्रैंक, वह वाला देखेउ जो सब जने कहिन कि छत पर बैठ के प्रैंक करा जाए इनके साथ है वहाँ। आज खातिर बहुत बहुत धन्यवाद जो जो को हमारा वीडियो देखा है।